दखिनहिया जाति बाटे, ना यक्को दाई बोलती चालती बाय, लगत बाय भतार काटी कौनो बात के गम से लइके चलती बाय। नीको बतिया लगाए के बहिनी लोगन बोली देती, इन्हनी अचाई जाइनी, अब बोलबै चलबै बंद कई देनी। दखिनाही, ए दखिनाही, का नानी मोरी कहाँ जाती है, नाई बोलती बाटी यक्को दाई। अब बहिनी लोगन हमार बनल काम बिगड़ल, हमार बनल जतरा बेकार कई देहला मोटकी भैंसिया पीछे से टोकी के। का हो हमार बड़की जिज्जी, का गोहरावत बाटू? कौनो काम बाटे का? मसाला साला पिसावे के बा कि सब्जी कटावे के बाय? ता तो हरदम बुराई माने जाहली, माने हम तोके कमावे खातिर न बलाइत, हम तोके वगो नाई बलाइत बैठाइत। आ बैठ, पानी नी पी ले, कहाँ जाती बाटी, गलिया धइले को दाई नाई बोलत चालत बाटी। हमार निगहिया पहुँच गइल झलफल, त हम सोची कवन मेहरारू जाती बाय। ए हमार बड़की जीजी, ललका बहिनी के घर आले तनी जात रहनी है। पता न कान के हमार बड़की जीजी इतनी बेर ललका बहिनी नाई आवतिन, पता न बरसतवा से कि कौनो बाती वाती के लइके बाती बैठली बाटी नी, बोलबो चलबो नाई करती नी। जाते हो हमार बड़की जीजी, ललका बहिनी के घर से लपक के आवत बाटी त तोहरे लगा बैठत बाटी। इहाँ आ दखिना, इहाँ आ, इहाँ आ। अकठी में कौनो बात सुनलो, इहाँ आ। सही बतिया बा। कवन बात ये हो हमार बड़की जिज्जी? बतावा हमार बड़की जिज्जी, पूछा जानत रह त बताइब काहे नाई। आ बैठ खटिया पे तब पूछत बाटी, रुक इहाँ आ। ये दखिनाही, मैं तोरे बेटउआ के बारे में कौनो बात ही सुनलो, बड़ा हुल्लर गउआ में मचल बाय, कैसन कि तोर बेटउआ पकड़ाए लाल करौछी के साथवा। जानत रहनी हम, हम जानत रहनी हमार बड़की जिज्जी तू इहे पूछबू, त पहिले हम सोचनी जान ले तू का पूछबू। मार दूसरे के गउआ मन के बात लेके पारली बाटू। केकर बाटे बिटिया बेटा बड़ा सपूत है, हमरे बेटा सब हुल्लर के होला करे वाला। और कहे कि मेहरारू हमार बड़की जिज्जी, लड़का की लड़की, आज जान लिया हमार बड़की जिज्जी बताए के तू खाली, ओकरे कपारे पर के बार हमें बिनी नाई बिया, को झोटा नाई छोड़ब, चाहे मेहरारू रही चाहे मरद रही। ए देखी ला झूठे झूठे हमरे बेटवा से बतलात करत बा। हमार कलुआ जवन केतना गऊ मनई, इतना सीधा साधा बा, आपन आँख उठाई कउनो लड़की के तरफ देखत नाई, तबो बदनाम कइले बाटू। जा हमार बड़की जिज्जी, तोहरो शरमी नाई आइल एको दाई पूछत के। का करबू हमार बड़की जिज्जी, हमें अपने बेटवा के बाहरे निकरले बाटी पढ़े लिखे खातिर, SDM बने खातिर, त तोहर लोगन हुल्लर नाई करबा त कैसे ठीक आई? ओ देख ले झूठे झूठे बेइज्जती। ए दखिनाही बहिनी, देखा गुस्सा नाराज मत हुआ, हम सुननी त पूछ लेनी त काहे एकदम इतना भड़की गइलू, जब तोहर बेटवा सही सलामत बाय। तबे हमार बड़की जीजी तबे नाई तोहसे बोलत रहनी है, गउवा में जब से निकरल बाटी घर से, ए दखिना बहिनी है बैठ लठी बात सुननी, ए दखिना बहिनी है बैठ लठी बात सुननी, खाली सब सुनते बाय, केहू देखला नाई, तवनो ते सब कान नाई टोई कउवे के दौराई। हमहू केहू के बिटिया बेटवा के बदनाम करीला हमार बड़की जिज्जी, जौने मेर सब हमार हमें कलुआ के पापा कलुआ के बेइज्जती करत बा। अच्छा हमार दखिनहो जिज्जी, बहुत बढ़िया भइल कि यही मिली गइलू। का बताई हो, देखती बाटू कलियावा में जाए लायक नाई बाटे, वैसी तब नाई इतनी बेर तोहर लोगन के घर अवरिया आई जाए, एकदम पानी लगल बा, हिल्ला कचड़ा बा, गोड़ नाई धरे के हिम्मत लेती। आवा, आवा ललका बहिनी, हम तोहरे घर ले लपक ले जात रहनी है, ये बड़की जीजी बीचवा में टोक लेहनी है, बैठाई लेहनी है। आवा भल हो कि मिल गइलू, नहीं तब हम तोहरे घरे जाए, तू हमरे घरे जातू। का हो हमार दखिनो जीजी, कैसन मुँह गुस्सा के मारे लाल बनवले बाटू? हाउ कालू वाली बतिया सही है का हो हमार दखिनो जीजी? ले भतार काटियो, हमें पूरा विश्वास रहल कि सब पूछत बा, लेकिन ललकी नाई पूछी, लेकिन त ललकी ओ भतार काटी सब ही जैसे निकरल, इहो पूछले टोकले। मने हमार बड़की जिज्जी, सब तुहे चेतावनी देला, तुहे जन इतना खराब लगी जाता बाय, तनी ध्यान वान देवल करे अपने कलुआ पे, जनती बाटू केतना चाल बिदुर बाऊ। आपन नाई केहू देखी, सबके भगवान बिटिया बेटवा दिहे बाटे, आपन आपन बिटिया बेटवा नाई सब निहारी, खाली सकतियारे हमरे कलुआ सब बैठ के निहाराला। का रे दखिनैया, तोरे हित में सब बढ़िया बतियावत बाय, मने कहीं कलुआ करौछी ओरौछी लेके चली आई, त बताओ कैसे ओकरे हथवा खाबी पियबी? मने गोरहर ओरहर रही त कौनो बात ही नाई। ए हमार बड़की जीजी, हाय देखा दखिनैया, आज सीना ठोक के बोलती बा हमार बड़की जीजी तहार लोगन के बाती पे। जवने दिने हमार बेटउआ ऐसन कई देने त गोली मार देबो अपने बेटउआ के। बगर बेटवा के रहा बगर लइका बच्चा के हमार बड़की जीजी, देखा मेहरारू के जबानी बाय। तोहार लोगन के हमार बड़की जीजी ललका बहिनी पूछे के पहिले तोहार लोगन के पैरे के तर से जमीन खिसक के जाए के चाही, तोहार लोगन के एक हाथ नीचे गड़ जाए के चाही, शर्म के मारे डूबी मरे के चाही। कि मने इतने शरीफ घर के ऊपर लक्षण लगावत बाटी, ना तो हम वह मेर, ना हमार परानी वह मेर, ना हमार बुढ़िया बुढ़वा वह मेर, तो हमार बेटउआ कैसे वह मेर निकल जाई? ऐसा बहिनी लोगन गउआ के मेहरारुआ रहनी, अपने बिटिया बेटवा के, अपने लइका परानी के गलती माने खातिर तैयार नाई होतीनी। ए हमार बड़की जीजी, हम चलत बाटी ललका बहिनी, तहा लोगन त खुदही न बोली बोली पेट भरी देहला, ना तो खाना पूछे के, ना ही पानी पूछे के, खाली ये दखिनहा अठी बात सुननी सही बाय। हाँ, तहा लोगन के ढेर पहिले से पता रहेले, तहा लोगन के ना आकाशवाणी होले, हम तो नाई कुछ जानी पाईते, हमें नाई पता चलती। अब हमार बड़की जीजी हमरे कलुआ के एतनो टेस्ट नाई खराब बा कि ओकरे नाई माई नाई दादा ओई करौछी के बियाह के ना लियाई। ए हमार बड़की जीजी, चलत बाटी, तहा लोगन बैठ के मीटिंग कर ले, हमें सोरा काम बाटे, अबे सोरा काम छोड़ के आल बाटी आपन। ए दखिनैया, देख गुस्सा के मारे छनछनाई के मती भागू हमरे दुआरवा पे, जनली? हम नाई गल रहनी देखे, जौन सुननी में पूछ लेहनी है, नाई जब बात रहे ते, त का बताई देती कि नाई ऐसन कौनो बात बा हमार बड़की जीजी, त का झगड़ा करे लगली। ए हमार दखिनो जीजी, पूछ लेहनी, गलती होइ गइल, का करी, अपने कलुआ से उतना हमने प्यार मोहब्बत करीला, तीनों जन का एक ठी लाडला नोखरे के लड़िका बाटे, तो बतावा वही के नाते पूछ लेले दखिनो जीजी, कहीं कौनो गलत कदम न उठाई ले कलुआ, बाद में बहुत पछतावा होए। फिर नानी, फिर नानी, फिर बोललू, फिर भतार काटी बोललू, मने कलुआ हमार केहू के मर्डर खून करे जाता बाय, कई लेई, कई लेई बियाह गवना, आजकल सबका बियाह गवना होता बाय, कम में खर्चा में कई लेई। अब तहार लोगन के बात त हमार खुद ही न मन करत बाय, जो कलुआ कौनो के भगाए के लिए हम तोके सपोर्ट करबे। हाँ, नहीं ते, माने रोज रोज अपने कलुआ खातिर लड़की देखत बाटी, उहे अकेला नहीं तहार लोगन के साथे में लिया जात बाटी, तब हमरे कलुआ के ऊपर सब जने लक्षण लगावत बाटा। बड़की अम्मा, ए ललका चाची, ए हमरे अम्मा, लेवा लोगन कलसा वलसा धरा, आरती थरिया उतारी के लेवा, हाय देखा ता नौकी बहुरिया के। का रे दखिनैया, ई कलुआ है ने कि हमने देखिया धोखा खाती बाय। अब कलुआ त ऐसन काम कई नाई सकत, इतना गाँव मनई बाय, मुड़ी नीचे कई के चलल, एको लड़किन की नाई ताकत निहारत। तोरे कहना मोरा है नहीं दखिनैया कि हमार कलुआ इतना सीधा साधा बा। का दाई हम ललका दर जावते रह गई नी, ले अब भोगा भुगता। का रे कलुआ करौछवा, तोके नरैनी माई उठा ले जाए। आई बता त का कइले है? तोके बियाह करे के रहल, तनी रुक गइल होते, अषाढ़वा में नाई बियाह शादी कर ले होते, अषाढ़े में कहाँ बियाह शादी होला? ए ललका चाची, प्यार वाली नाई देखत अषाढ़ सावन भादो, जबै होई गइल तबै शादी बियाह कर लिया, ये कह के लिए बता बाटी मंदिर मन से। ए ललका चाची, बड़की अम्मा, तहा लोगन बहुत नीक नीक गाना गावल, तनी गा देता हमरे दुल्हनिया खातिर ने। जनती बाटू आइल बा दूसरे के घर का, तनी जरा कर हुटकी गाय देवा लोगन, मन मनसाइन रही। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो कल्लू दुआ है हमारी। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो कल्लू दुआ है हमारी। ए दखिनहिया, अब निकार गाना बंदूकिया दाग के उड़ाई दे, कहली त हमार बेटउआ यह गो कई देत, हम यह गो कई देबे। देखली ने, गाय भर का मने झूठे कहत रहने, जौन कानाफूसी होला न, उ सहिए रहाला। का रे मटकी भैंसिया भतार काटी ललकी, बताओ हमार बेटउआ आयल बा बियाह कई के भाग के, तो तोहरा लोगन नानी लोगन गाना बजाना सूझत बा, गावती बाटू। हमसे पूछा हमार बड़की जिज्जी ललका बहिनी, हमार केतना देनी लेनी चली गईली। कम से कम 1.5 लाख तिलक बरच्छा मिलल होत, एक ठी अपाची बुलेट गाड़ी मिलल होत, चैन अंगूठी मिलल होत। हमार बड़की जिज्जी कुल पानी में मिराई देहलई कलुआ। का रे अम्मा पानी मिराई देहनी? आई के मैं तोके सुख देई, बनाई खियाई, तोर गोड़ दबाई, हमहू के खाना बनाई के देई। का करी अम्मा, कहनी तोरे दुई रोटी ठेकान कई देई, बुढ़ापा पे बनावती खाती बाटी। मार दे मम्मी जी, तू अगर हमें मारे के सुकून मिले, तो मार दे, का करी मम्मी, हमें प्यार है, ये ना हमन के बगैर नाई जी पाई, तब भाग के शादी करे के पड़ल है। और ऐसे हमारे मम्मी की खरमास मन मात पता न का निकल लागत बाय। ए कलुआ, जैसे ही करौछी के लइके आयल बाटे, वैसे दबा पाँव लइके निकर जो। हम अपने घर में घुसा नाई देबे, चाहे तन्हन का हम दुनहुन के अर्थी उठवाई देबे। त हमरे सारा अरमान पे ठेस पहुँचौले बाटे, हमें बहुत तगड़ा घाव दिए बाटे। केतना हमें अरमान सजवले रहनी तोरे बियाहे में कि नाचब गायब, ऐसी रहब वैसी रहब, त हमरे सारा अरमान पे पानी मेरइ देहले। ए अम्मा, चिंता मत कर, कमात बहुत कुछ ले दई जाई। तोके गाड़िया चाहे अंगूठिया चाहे पैसवन चाहे, कुल हमारी अम्मा हम तोके देबे। तू चिंता मत कर, बिल्कुल चिंता मत करो। जैसे हम तब रहनी वैसे अबो रहबे करे अइले के बादो। कोहू हमार बड़की जीजी, दखिनो जीजी, खाबे अपने बेटउआ के अबले पढ़ाई करते नहीं, मोर बेटउआ या गो, मोर बेटउआ वा गो बाहरे पढ़त बाय। का बाहरे से पढ़त पढ़त बाहरी लड़की लिया आला बाय। ए ललका चाची, थोड़ी जबनिया संभाल के बोलिया। अरे बाहरी नाई बाटिन, हमार घरवाली बाटिन है, जौन हुटा हमारी अम्मा बाटिन, उनकर पतोह बाय। निकल ले, जौन लई बीतबे। ए मम्मी, नाराज ना हो, का करी मम्मी, गलतियाँ करे बाटी, लेकिन तो प्यार के आगे कुल नाई चलती। माफ करा, है रहा तो बंदूक बंदूक देखावे के स्वागत वाली थरिया लेके आवा। अब रोज रोज हमरे हाथ तो खाए पिए के पड़ी। तोहने दुनों के हम यहाँ दागी देब तबै जाब अपने घरे, हम ना ले जाब बेइज्जती करवावे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।